कहा ता बयाना ना दी रहे, 2000 रुपया बे, जस्ट 5 मिनट पहले भेजे। चलते भैया। चल त ना, पहले यहाँ काले तहार आदत छूटे ना, छूटे ना दलाली करे वाली जो ना। एकदम पगलाइ के बाटू साले नहीं के। कतो छेड़ी बकरी चोरा के बेच लेबू साले, अब भूसक सीजन चलत है, भूसा चोरा के बेचत क्या तू? कहो मतलब ई चोरैया है का पूरा? भैया बहुत एकदम लतखोर है ये, जान ले जौने गाँव गाँव सार बिना लात खाए लौटे ना है बा। एक काम कर भाई, हमारा बयाना वापस करा यार तू। यार भैया, वो हमारा बयाना वापस करते बोलाई फुली। यहाँ अब की नींबू मिल जाए, काम भर एक शरबत के जान ले, काम हो जाए। आपन तो बहुत जुआर देखत बाटो, गोरुअन का का होए? हाँ, गोरुअन का खाना पीना ओका दे, और का, भूसा सूसा ले जाए के पानी पियावे, और का होए? हाँ, तो तोका का भूसवा खरीद के रखे के रखे हा? अरे, एकदम चुकी गवा। तो का नाही? अरे, कवन खवाई खवाऊ भैया? का? बेच तो ना लिहू। हाँ, हम पागल है ना, बेच डाले, कल के खरीदब। तो कब वही भूसा ना मिल पाए इस समय भाई? कैसे ना मिल पाए? ता खरीदे के मने ना बा, ठीक बा, कुल भूसे मारा जात बा। अरे मारा ज्यादा सब अपने बिना मार के रखिए, ये तो का देंगे बतावतिया। तू का तो पता करे गया कि नहीं? नहीं, पता तो नहीं करे। ठीक बा, अगर हमार गोरू भूसा ना पाएन खाए के ना, तो तू खाना ना देब, यो जान ल्या। अरे भैया, गोरू से हमसे का मतलब है? हाँ, तू खाए के घूमा बेचारा, उन्होंने सरिया मुआ मुआ करत ना है, बिना कुछ खाए पिए। अला जा चराई आवा का, इतने नहीं आता। हाँ, तो तू का करबे? तू घूमबे आए, हम घरे काम करे, गोरुआ चराई, हाँ? घूमत ना है, समझ दिया कि ना, दुनिया भरे के हमारो काम बूत रहत है। हम ना जानी कुछ, जाए के भूसा खरीद के लेके आने, घरे उबो जिन करे, बता देते ही। चला ठीक है, जाते हैं, दो चार छह बोरी खरीदब और का। और का आँखी में डाले के बा? दो चार छह बोरी? मतलब तो खाऊ का है? ज्यादा बोलबे ना, का घुसल हाइन देबियो डाल ले, हाँ। कहो हे भैया, हे। का बा भैया? अरे कहा नहीं भूसा तो बिकाऊ है हो? कितना भूसा चाही यार तोहका? अरे चाही यार कुंटल, 4 कुंटल लेब, और का हुआ तोहका पूरा भरब गोदाम? अरे यार, हमरे गांव भगत हा, जितना भूसा तोहका चाहिए उतना मिले। उनके किहाँ बहुत भूसा है, बेचतो वहाँ। अच्छा, भगत के पास है? हाँ। चलो ठीक है, जाते भगत से मिल ले। ठीक है, जा। हाँ यार भाई, अरे तो पैसो मिल जाए यार, मारा ना तो का पैसा तो तुरंत मिल चाहिए भाई। कहो भगत भैया। का बा हो? 1 मिनट भैया, रखा फोन तो। अरे कहा नहीं भूसा बिकाऊ है? भूसा? हाँ, बिकाऊ है। कितना होए हो? अरे यार, मान के चला तू, 1 बीघा डांट लगा रहन एकदम चपकौआ। अच्छा, अच्छा। हाँ, 12 कुंटल गेहूं झरा है। मान के चला भूसा, मान के चला 15 कुंटल तो भूसा होबे करे। अब इतना होए, जौन भी होए, देखे के बाद पता चले भाई, इतना ज्यादा न हो पाए। अरे यार, देख के लेबे सौदा का, बिना देखे नहीं लेबे का? तो चल के दिखाई दे दे। तो मतलब आजुए लेबे का? अरे इतना इमरजेंसी है यार। अरे भाई, मेहरारू हमार जिए न दे अगर भूसा आज लेके घरे न पहुँचे तो। कहो? चलो ठीक है, फिर देखा। रेट ओट भाई बताए दे अबे। रेट भाई देखा। 600 रुपया कुंटल लागे। 15 कुंटल है, 9000 रुपया लागे। अरे यार, टिड्डिया यार, 400 रुपया में बेचे यार। तो लै ले होते हो, का करे हमरे लगे आया फिर? ओकर है ये ना, खत्म होई जाना, लेबे करी, बाद में पता पाए है। हाँ, तो उनका गर्ज रहे हुए, हम गर्जू सौदा बेचे, ठीक है ना? क्या बताई यार, मतलब हमार गर्ज भी है, तो जौन आटे। अरे गर्ज ना यार, कल्लू भाई, तोका दई दे भूसवा डरा जी, ठीक है ना? हाँ, चल के दिखावा। हाँ, चला। जानता भाई? हाँ। देख ले है भूसवा, या हिंसवा हुआ तक है। हाँ, है तो यार, लेकिन हमा यार, हमका बहुत गरदहिला भूसा लागत है। गरदहिला ना आया है यार, ई तो हवना चलत रहे, खूब उड़त रहन ना, दिया पैरो डाल उठा ऊपर बन्हनवा। बन्हनवा डाल दे यार, लेकिन अगर देखा जाए ना, गांठा हुआ है हो, बाल भनरई वाला भूसा आटे हो यार, वो रेट के यार सही ना आया। अरे यार, बताए तो का भैया, लगा डांठ रहन है, खेतवा देखा था, कितना तगड़ा गेहूं भरान में। आगे गांठ रहबे करा, फेमू देखा, एक नंबर भूसा है। हाँ, भूसा एक नंबर का है, लेकिन भाई यार देखा, 500 रुपया अगर लगाओ तो ठीक है, ना भाई कोनो मतलब ना यार। 500? 500 रुपया कुंटल। जाएगी कौन आपन कुछ नहीं। चला ठीक है। कै कुंटल है, नपबे का, नपुआ देबे, कुटुआ? अरे यार, नपुआ का, अंदाज ले बताए तोका, कहा 15 कुंटल से कम है? ना, 5 कुंटल से ज्यादा भूसे नहीं है यार। का हो गया भाई? 5 कुंटल से ज्यादा भूसा नाहीं बा। एक दाँव फिर से कहा तो। अरे, 5 कुंटल से ज्यादा भूसा नाहीं बा हो। मतलब तू भूसा खरीदे ना आया बाटे, फिर चोकर खरीदे आया बाटे का? अरे यार, तोहरा खेतवा ना देखाता है, पूरे खेत कितना लंबा गाटा है। अरे, तो लंबा गाटा का मतलब होत यार? भूसवा जितना बा, यही है। ट्रैक्टर के मारा भूसा है, बैठा बा। तो का क्यों हाथ से मारत का यार, ऐसा बकताही करे यार? अरे, वो गाजा रहत जैसे लइ जा, लइ जाए ना, तब फूला रहत है, एकदम बैठा बा। मर्जी हो ले, खोल ले भाई, 15 कुंटल है। 8 कुंटल माना भाई भगत, जानता है। नहीं, 8 में ना हो पाए। चला ना मान तो है। है। 12 कुंटल का पैसा दे दे, 12 पंचे 60, 6000 रुपया कम से कम तोहरे बिना। बहुत परेशान आए बिना। अरे देख ले यार, चल के देख ले, और अगवा तक चल के देख ले का, देखे में पैसा ना लागत है, जब लेबे तब है पैसा देबे। वो तो है ही है। और एक चीज है हमार क्वालिटी। का? एमा गेहूं का है बीच में, चाहबे ना लइ जाए घरा ओसाए लेबे, एक आध कुंटल तो तू गेहूं पाई जाबे। का, कैसे गेहूं चला जाए यार, उल्लू बनावत है का तू? अरे यार, ट्रैक्टरवा वाला देखे ना, हल्का गेहूं जात रहा, जौन पतरको पतरको होत है, उहे वाला। चला ठीक है, फिर एका ऐसा है, जितना गेहूं निकले ओका काट ले। हाँ, बिचवा वाला नलैया उसे काट ले यार, ओकरे बाद हमका दे दे 5 कुंटल मान के। नाही भाई, पैसा लागे उतने, मतलब तोका बतावत है, तोहार फायदा होइ जाए, अगर ओसाए लेबे तो घरे ले जाए। चला ठीक है, ठीक है, डन है। पैसा लाओ फिर बयाना होना जा। भाई, बयाना ही का दे पाओ यार, बहुत ज्यादा पैसा हम लइके ना चली। ले, 50 रुपया बयाना ले। अरे यार, फोन पे चलावत हो बे, गूगल पे चलावत है? फोन पे, गूगल पे यार, इतना हमरे पास पैसा ना यार। अरे, हजारों रुपया भाई बयाना दे दे यार, ओकर बाद जब भरा है तो पूरा दे दे, जौन बचा रहे। 50 रुपये में का यार भाई, वो गाड़ी ना बुक करता है कि बीएम की बोलेरो, 100 रुपये बयाना, 50 रुपये ले लिया। 2000 डाल दीने। ठीक है, ठीक है। हाँ। 2000 डाल दे, 4000 रहे जब भरे हो गया। हाँ यार, भरे यार, तो ले जा तुरंत ही का। हाँ। भाग जाब यार, कौनो वहाँ माटा अक्खी गिरा गच्च से ले भाग गए। अरे नहीं, भूसा मतलब यार। लादे के पहले दे दे। हाँ, भरे में टाइम लागत जानता। ना तो हम हेरे न जा पीछे पीछे। ई भगतवा हमरे खेतवा में का करता है? और उहे के मनई लिया क्या बा? ई सरवा भूसवा के लगा का करता है? ए, रुका भैया। का बा भाई? ए? अरे भगत, हियाँ आवा। का बा भाई? कहो, कैसे इनका लिया के रे हमरे भूसवा के लगा? अरे यार, तोहार भूसा? हाँ यार भैया, हमार खेत, हमार भूसा, और तू सब पता ना का हम निरीक्षण करेगा है। यार, तू पगलाई गया है का? भूसा यार, इनका खरीद ली नहीं हम, अब होइ गया वो हमार। का कहे? हम चलते हैं, भर लगे। हेमू जो रुक जा पहले। का कहे भैया, एक बार फिर से बताओ तो। अरे यार, भूसा खरीदे ही 12 कुंटल मान के देहे बाटेन, समझा? 500 रुपया का रेट लगा है, 6000 रुपया बाद भरी, 2000 बयाना दी नहीं। कहो, तू भांग के गोली ओली खाया है, एकदम नशा गया है कि अँखियन में तोरे मोतियाबिंद भया है? बता, बता, भूसा 750 रुपया कुंटल बिचाता है, अब बीसन कुंटल जो ना भूसा बा हमार। बताओ तो, का हो, केस तो है भूसा? हैं? केस भूसा, केस पैसा, का कहा तू? यार, इनका 2000 बयाना दीन है, भूसा हम बेच ले आए हमरे हाथे। कौन बयाना हो? अब वही जौन दीन है। यार भैया, चेक कर ले यार, गरम देखे, तोरे में मलकिन कहे रही ना कि भुसवा हमार जानत हुआ, बेचवा दे हुए देखावे के रहे। हे भाई। साले नहीं कि हमरे मलकिनी के जौन आटा 3 दिन होइ गया, नैहरे गई हुए, तो कहाँ तोहका मिल गई हुए? फोन के रही यार, कहीं बेच के पैसा हमरे लगे भेज दे। एक बात ससुर के नाती पागल है का? एक हफ्ता हो गया उनके काम रिचार्ज ना है बा। एक बात सुना। हाँ। कहा तहाँ बयाना ना दी रहे, 2000 रुपया बे जस्ट 5 मिनट पहले भेजे। चलते भैया। चल तो ना, पहले यहाँ साले तहार आदत छूटे ना, छूटे ना दलाली करे वाली जो ना, एकदम पगलाए के बाटू साले नहीं के। कतो छेड़ी बकरी चोरा के बेच लेबू साले, अब भूसा के सीजन चलती है, भूसा चोरा के बेचत या तू। कहो मतलब ई चोरैया है का तू? भैया बहुत एकदम लतखोर है ये, जान ले जौने गाँव गाँव सार बिना लात खाए लौटे ना है बा। एक काम कर भाई, हमारा बयाना वापस करा यार तू। यार भैया वो हमारा बयाना वापस करते बोलाई पुलिस। पुलिस। अरे यार भैया, वापस ना हो, तोका निकलवा के देख पड़े, अंगूठा लगा के पड़े। ए भाई, तब 50 रुपया बयाना देत रहत, कहीं ज्यादा दे। साले नहीं के ये तोहका जौन आटे, एकरे पहिले भैया ई जौन आटे, हमार दुई बोरा गेहूं चोरवा के बिचवा दे रहे। एका और मारा सारे का फिर। ये जा, का बताई भाई? यार, ले ला यार, भाई, एकरा पैसो बदम ले ला। ना, हमार पैसा भाई वापस चाहिए, नहीं तो निकरवा के दिलाई बस। का भैया, तू सब सौदा खरीदा था, जानकारी ना रखते। अरे गाँव में वैसे मनई चर्चा कर लेत कि का भैया, कतो भूसा बिकाऊ है, का भा, कैसे है, कैसे नहीं? यार भैया, जब कहन हमरा ही याद, अब हम का जानत है कि नवा इनके? जानत ही नवा। ऐसा मनई चक्कर में पड़ा जिन, अबे जौन है 2000 तो आ गया है, परसों लिया क्या रहन जौन आटे, वहाँ खड़ा पैरे बेचवा दी सोन का, क्यों पता ही नहीं सना है। अरे यार, इतना जिन बेइज्जती करा, इतना ये चोर ठीक है ना? नहीं, ये हमार पैसा भेज दे बस भाई। का बताई, रुक जा, हम पुलिसे बोलाई तो सी अत्ती आई ये। नहीं, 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 भैया, माफ कर दे, गलती एकदम और एक अरे तो हमार पैसवा देबे, गलती उनसे माना था, लुआठे से माना यार, हमसे ना मतलब। देखे में एकदम मासूम लागे भैया, गलती होई है, ऐसा लागे कि ऐसी सीधा साधा, ऐसी बढ़िया मनई के हइये नहीं ने। सारे 36 कला है एकरे, जनबे ना तू एक। पैसा डालता है कि नहीं? यार भैया, पैसा दे, बिहान ले ले हमसे। अरे यार, का बताई हम तोहका। चलो ठीक है, बिहान हम पैसा हमका चाही बस। चले नहीं के, ई काम करब छोड़ दे, बता देत ही नहीं, अब की जोने दिन काका के लगे गए ना, तो ये जान ले हड्डिया गोड़वा तोड़वा था, एक तो सही कराई देब हम। कुछ ना कर बेटू, ठीक है ना, बोले ना फालतू, बता देते हैं। साले नहीं के भाई, भीगी बिलार बनी रहो ये। ए, होश में रहा। का होश में रही, बताओ ता? बोलाई, बोलाई? नहीं जिन बोलावा। नहीं जिन बोलावा। साले नहीं के, देखाए न पड़े तू हमरे आँखी सब कतौ। का देखा, चलते आज के पार्टी जुगाड़ हो गया, छोटे पार्टी करब की? पार्टी करबू तू जौन है साले, कमा धमा तो है ना, जंगरे में घुन लाग है तोहरे। अरे, बतावल है, ये ठगबाजी करी है ये। साला, भूसा जाए बचा तो घड़ी टूट गया हमारे।